करी भइया बाबू लोग, बहुत तेज भूख लाग रहा। घर से मम्मी खाना दिहिस नाई, और बड़की अम्मा के यहाँ गएन तो बासी रोटी मिला, खाए खाए के बैठित बाटी। और सोचत रहेन यहीं फुलगेनवा आवली गोबर ओबर पाथे, आइ जात तो मिल लीत, बहुत दिन होइ गए ओसे मुलाकात नाई भय। अब कान कहाँ है सैतिया उ रहत बाय, नाई तो पहिले कुछ ना कुछ करे कत्ती बहाने निकरत रही बहरे, लेकिन अब तो कहाँ रहत ही कुछ समझे में नाई आवत है। कल्हिया बजारे गए रही, गोहरावत गोहरावत थक गएन, लेकिन उ ताकिस नाई हम्मे। अब का करी, बहुत दिन होइ गए ओसे मुलाकात नाई भय, नाई मिलित ओसे जब, तो जियरा कहूँ लागत नाई। यह मना कहाला कि कहाँ चला जाई। आज यही नाते हम खरिहाने में बैठा बाटी कि अइहैं ये गोबर पाथे, तो इनसे यहीं मुलाकात करब। ई दहिजरक पूत जहाँ जहाँ जाओ पीछे पीछे लाग रहत बा। हाँ, जैसे देखत है गोबर पाथे निकरो, तैसे पीछे पीछे लाग रहत है। आज तो ये कुछ कहीं करे ठाऊ ना, तो आज नहीं ये गोबरे बहाए के हम तोप देब वही तरही। हाँ, बहुत परेशान कराला जब देखो तब। कहूँ यह राहिन छेड़ी, कहूँ वह राहिन छेड़ी। आज जो तो परेशान करिन तो आज हम बतइबो करब। का हो फुलगेना, आजकल बहुत कतरिया कतरिया तू घूमत हियो। भक, दहिजरक पूत करे ठावा, तोसे के बतियाई? त हमसे बोला वाला ना कर, जाने कि नाई जाने। हाँ, हम तोसे बात नाई करे चाहित हई। जहाँ देखो तहाँ बस, और कौनो नाई काम रही, आवारागर्दी खाली करबो तू, और कौनो काम तोहरे नाई देखात है कि नाई जाई दुइ चार पैसा कहूँ कमाई धमाई। भइया बाबू, ई तो आग लगबे नाई करा, धुआं पहिले उठत है, हम तोका कुछ कहबो नाई करे, हाल चाल खाली पूछी तो ई भड़कत ही बाय। ए सुनो फुलगेना, सुनि लियो, सुनि लियो। कही थई करेठवा त हमसे बोल ना, ना हमसे बोल ना, ना जाए घर हम अपने माई से कहि देबा, तोरे माई के यहाँ जइहैं, तोरे माई से हम जब कुटवाए तुहैं, इहो जान लियो। हाँ, तू हमें परेशान करबो जो। फुलगेना तू काहे नाई हमसे बोलत हू? आज कौन अइसन बेजान होइ गए बाय? आज कौन अइसन बेजान होइ गए बाय जौन तू हमसे बोले नाई चाहत हू, हमें देखे नाई चाहत हू? हम कुछ नाई जानित, बेजान हो जा, हमसे तू ना बोलो बस। हम तुमसे नाई बोले चाहित बाटी और तू हमें परेशान ना करो, जानो? अरे छम्मक छल्लो, छम्मक छल्लो, जरा धीरे चल्लो, जरा धीरे चल्लो। छम्मक छल्लो, जरा धीरे चल्लो, जरा धीरे चल्लो, वरना जाओगी फिसल, वरना जाओगी फिसल, लचक जाएगी पतली कमर, लचक जाएगी पतली कमर। छम्मक छल्लो, छम्मक छल्लो, जरा धीरे चल्लो, जरा धीरे चल्लो, छम्मक छल्लो, ओ। देखो कल्लू, तुहैं एक दाईं नाई, 10 दाईं समझाएन है, हाँ, कि तू हमें परेशान ना किया करो, हमें राहिन छेड़ा ना करो। आज चलित है हम तोहरे अम्मा से, दखिनाहा से कहित बाटी। अरे पागल, उ दखिनाहा नाई हुए, तोहार सास हुए, तोहार सास। हाँ, देखा अन्ना, सास हमार कैसे होइ गई हुए? हमार भाई बियाहवे नाई भय। अरे तो बियाहवा नाई भय तो हमसे होइ जाई, और का हो? यनसे कान के बियाह करी करेठऊ से। हाँ, खपरी पेनी अस बाटे, यनसे कान के बियाह करी। के कहि दिहिस कि तुमसे हम बियाह करबे? यनसे बियाह करब, ना एको रुपया कमात है, ना धमात है। दिन भर वही बड़की अम्मा, बड़के बप्पा के लगे रहिहैं, 10 रुपया दइ दियो, 10 रुपया दइ दियो। यह 10-10 रुपया तू बटोर के हमार खर्चा चलाए पइबो तू? और यही कहा तो तू हमसे बियाह कइ लियो। अरे तो जब बियाहवा होइ जाई तब कमाब नाई? जब अबहीं नाई कमात हो तू, तब बियाहवा होए के बाद कौन गारंटी है कि तू कमाबे करबो, हाँ? ये आवारागर्दी करो यहाँ वहाँ, यह लड़कन के संगरी, वह लड़कन के संगरी, यह चौराहा पर चौराहा, यह बगिया पर बगिया, यह गुल्ली डंडा गुच्ची खेलो, और का करबो तू? और तोरे बस के बात नाई है कुछ। तू रुपया कमा पइबो? 10 रुपया यहाँ मंगबो, 10 रुपया वहाँ मंगबो, तोर मांगी मांगी से काम चल जाई, तो का करे तू कमाए जाबो? ई बात तो सही है फुलगेना, जब मांगे काम चल जात बा, त कौन जरूरी है कमाए के? इहे तू करबे करबो, ऐसे मांग मांग के करबो, पैसा जुटैबे करबो, 10 रुपया इनसे, 10 रुपया उनसे, और दिन भर गुल्ली डंडा गुच्ची खेलबो, और कोनो काम तो तुहे बाय नहीं। हमार तोहार बियाहवे मान लियो होइ जाए अब्बे, और हमें साड़ी जरूरत पड़ गई तो ऐसे अपने बड़की अम्मा बड़के बप्पा से मांग मांग 10-10 रुपया लाइ तो हमें कति साड़ी खरीदबो? कई दिन में आई साड़ी आऊ। अब तौने कहा था बियाह कइ लियो, मुँह देखे हा खपरी पेनी अस बा, तोहसे तो गोरहर हमहीं बाटी। हे सुनो फुलगेना, हे अब मैं जवन कहियो तवन कहियो, हमरे बड़के बप्पा अम्मा के, बड़की अम्मा कुछ कहियो ना। गोरे रंग पे इतना बहुत तुहे गुमान बाय। अरे गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। ओ गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा। ओ गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। अच्छा नौटंकी ना तो करो कल्लू, हम्मे जाए दो गबरा पाथै, जानेउ, नाहीं तो आज तोहार हम पिटाई जरूर करवाई देबै, इहो जान लियो। देखत हो मर्दवा सामी, एन्ने हम पकड़े हई। अरे कही थे दुई बात बैठ के आओ बतुआई लियो, तब जाओ घरा। गोबर तो पथही क है, गोबर पथाए पथाए सारे एकरे घरा वाले यका और छोट करत जात बाटे। हैं? आ हम सोचे रहन कि बियाह उआह कई लेबै, तो ऐसे गोबर नाई पथाई, महारानी बना के राखब, लेकिन ये बियाहवे करे नाई तैयार ही, तब का कही? इहीं तुम मरो, और हम जाइत हई अपन काम करे, जानेउ? तोरे पंचायती में जे रही न कलुआ, ते पगलाई के माथा फोड़ डारी। ते इहीं बझाए बझाए हमें राखे रहत है, और हमें जाए नाई देते। आज चलित हई दखिनाहा से हम तोर वरहन कहित बाटी। देखत हो भैया बाबू लोग, ई झूठ है भड़कती बाय। अरे तो भड़के काहे ना, आजकल के बिटिये लोग जौन हई ना, उनके बहुत नखरा अइबो करत बाय हसैतिया। ई बड़के बप्पा कहाँ ये हरिया जात बाटे? हे बड़के बप्पा, हे! ई सार पनौतिया कहाँ से मिलि गए? ई पनौती हुए सारी, जैसे कहूँ जाइत है हम, तैसे बिलरियन यस राह काट दियई। का भई रे कलुआ, हैं? का होई गए? यहाँ का करत हे तैरे, हैं? हमार छोड़ो बड़के बप्पा, हम काव करी थे, काव नाई करी थे, लेकिन तू कहाँ जात हो खेतवा कोरिया? कौनो कमो तो नाई बाय, हैं? कौन काम बाय? खेतवा कोरिया कहाँ जात हो? तुहें ससुर हम कुल बताई जाई, कहाँ जाई थे, कहाँ नाई जाई थे, हैं? ऐसन है बड़के बप्पा ना, तू जाओ चाहे जहाँ, और हमरे लाग बा भूख ही बहुत तेज। 10 रुपया दे दिए तो जाई चौराहा पे दो ठो समोसा वमोसा खाई ले और तबे आई। मने ससुर नहीं कहे, बीड़ी और तमाकू कत्ती हम खुदे धरे बाटी 10 रुपया, और वका तुहें दे देबे तो हम का करबे? ठीक बा, तब नाई देबो तो जाई थे बड़की अम्मा से ले लेबे। बताए दे बड़की अम्मा से कि बड़के बप्पा खरिहनवा कोरिया का करे गइन है। अरे हे, सुन, सुन कल्लू, अरे बाबू, तू बहुत राजा बेटा हो, ई कुल कुछ ना कहो। हलो बाबू, 10 रुपया ले लियो तू, हाँ। देखो भैया बाबू लोग, शराफत से पैसा नाई निकलत है। बड़की अम्मा के नाव जैसे ले तैसे इनके कुल हक्की बक्की बंद हो जात है, तुरंते पैसा निकाल दिया था। हले भैया, 10 रुपया ले ले, और तैं सारे झूठे आग ना घरे जाके लगावा कर। त झूठे कहि देत हे, और मटकी भैंसिया जौन बाए गजाननवा, तनके घरी में चढ़ी जाती हो। हाँ, तो बड़के बप्पा यही के नाते तो कही थई कि हमसे संभरी के रहा करो। खर्चा पानी जौधिक देबो तौधिक हमार मुंह बंद रही, जौने दिन तोहार खर्चा पानी बंद, वही दिन हमार मुंह खुल जाई। ना, ना भैया, हले तो 10 रुपया ले ले हमार लुल्लुर, लेकिन कुछ कहे ना बाऊ जाई के। ई भई ना मन के बात, तू 10 दे दियो, तू जाओ जहाँ मर्जी जहाँ जाओ, कल्लू चली समोसा खाए। भैया का करी, ई सारी इतना बड़ा पनौती है ना कि जो हम कुछ करबो नाहीं करब ना तो घरा ऐसन जाए के उल्टा सीधा बझाई दी कि मोटकी तनके घरी में एकरे बतिया विश्वासो कइ लेथी। ई एक नंबर के मोटकी के चमचा है सारी। कुछ कहा था बड़के बप्पा? नाही बेटा कल्लू, हम कुछ नाहीं कहित हई, हम यह अपने दर्शक लोग से कहित बाटी कि कल्लू बहुत बढ़िया लड़िका हैं। हाँ, हाँ, वो तो हम हइये बाटी बड़के बप्पा। का करी भैया बाबू लोग, एका सारे के 10 रुपया देवही के परत है, नाहीं कहूँ जाए के साथ झूठे जो घरा कहि दिए, झूठे घरा कहि दिए कि पुरबहस गए रहिन मिले, तो मोटकी जानत हो 2 मिनट में ओकर माथा टनक जात है, तनिके घरी में उठाए ली बेलना लाठी भैया। और हमार चेचिस इतना नाहीं मजबूत बा कि हम उनके बेलना और डंडक मार सही पाई। तो 10 रुपया दिहे भलाई बाय, बना रही हमरो शरीरिया दादा, नाहीं तो मोटकी कहूँ एक दाईं चढ़िस तो हमार हड्डी ऐसन चूर होई कि कौनो डॉक्टर सी नाहीं पइहैं। चली भइया, यहीं पुरबहिया गोहराए रही, चली मिल लेई वसे, तब जाई। एक विपत्ति तो गए, अब गए तो गए, जाए दियो, 10 रुपया लिहिस तो जाए दियो। चली पुरबहा से मिल लेई, तब जाई। प्यार में भइया सब कुर्बानी दियत है, तो हम 10 रुपया दे दिहन तो कौन बड़ी बात होई गे? जाए तो 10 रुपया, कम से कम सार बाधा तो नाई डारी मिलत में, नाई कहूँ मटकी वटकी के गोहराए लाई, तब बहुत दिक्कत होई जात है।